जात ही यार, हमका चार चक्का गाड़ी बुक करे के है, थार गाड़ी यार, सोचत ही यार, हम का बताई यार, कहूँ मिलत नहीं ना लगन में ही यार, हमका तनिक यही हाईवे पे यार घूमे के रहन यार, कहूँ गाड़ी देखात नहीं ना यार। दाहिने बाएं यार, सोचत ही यार, हाईवे पे, हे बरे हम कबे से खड़ा ही यार, सोचत ही यही कि आई जाई यार, गाड़ी कहूँ देखाई जाई। तो वही सोचत ही यार, कब से परेशान है यार, कहूँ गाड़ी देखात नहीं ना यार। अब का बताई यार, कौनो गाड़ी नजर नहीं आवत है, कब से लखत ही यार। भैया, कौनो गाड़ी यार हमका आज देखाई का हो? का भाई मार रही है बे? अरे भाई करा, नमस्कार, नमस्कार। कहाँ रे यार? अरे यार, हम गाड़ी लखत ही यार, कौनो गाड़ी नहीं देखात यार। गाड़ी लखत है? हाँ। कौन गाड़ी चाही तुका? अरे थार गाड़ी यार, बढ़िया मिल जात यार। यार, नई मॉडल का है यार, बताया पहले नहीं बे, हम परसों ये निकलवा के लाई थार गाड़ी, वाह देखा। ये ड्राइवर बैठा है का भैया? ड्राइवर के दे यार। ड्राइवर पे खुदे हमार ऑटोमेटिक ही है। अच्छा, रिमोट सिस्टम है का? हाँ, रिमोट सिस्टम चला, देख लिया। अरे यार, वही हम कहे पेड़े जात है यार गाड़ी, कौनो ड्राइवर है, मारिए यार। अरे यार, चारों चक्का यार एकदम बढ़िया लागत है एकदम यार, बहुत मजा आवत है यार। अरे चारों चक्का ऐसे जंप मारे चलाती है, अबे जान गाड़ी। जंप दिया था? हाँ, ऐसे, अरे यार। ऐसे, ऐसे चला। हाँ यार, ये हम चलवावे के रहन यार, हम का बताए यार, चारों चक्का यार, सही है चक्का है। हाँ यार। हाँ यार, वही हम कहे यार, अरे यार, चारों गाड़ी सही है यार। हाँ ना? अरे यार, बत्ती पीछे वाली जलती है। देखा था वो लगता है। अरे यार, इंडिकेटर, अरे हाँ यार, इंडिकेटर जला दे। अरे सब रिमोट पे है। हाँ, सब लटकता, देखा ना? हाँ यार, भैया यार, वही हम सोचे थे यार, कितने को पड़ी थी? अरे लेहा कि खरीदे है? अरे, ये खरीदे, उठा लाए। हम सोचे लेहा। लेहे नहीं, उठाए लाए। अरे वही हम सोचे, हम कहे लेहा लागत है। नहीं, लेहे नहीं, उठाए लाए। अरे यार, लेकिन गाड़ी यार बहुत बढ़िया है भैया। देखा? बहुत बढ़िया लगा गाड़ी। मस्त है। अरे यार, इतना बढ़िया चलता है गाड़ी यार। हाँ? देखा ना, अरे यार, अरे यार, चाल बहुत बढ़िया। लेकिन ये भैया, हाँ। घंटा के हिसाब से लेबे कि कैसे लेबे? पौना के हिसाब से। बुक करा था ही। कित्ते पे? हाँ? कित्ते पे? कित्ते पर? हाँ। कितना लेबे? ओत्ते। अरे, ओत्ता पैसा, 2 पैसा, 3 पैसा, कितना लिए थे? पैसा, पैसा, पैसा नहीं लिए। गाड़ी हम बात देख ले, हमका बहुत पसंद आ गया है, हमका बहुत मजा आ गया। और ये जान ले, हमका भियान है, बेटा है, का है? बस तू खाली तेल दवा दे ना, बस तू चला जाए, हाँ? तेल दवा दे बस। तेल दवा दी? तेल ले थे? हाँ, तेल ली थी, तेल ली थी। चलो ठीक है भाई यार, एक बुक कर लिया। और ये बताओ, कै पैसा हम तोका दे दिए? दे दे। अब आई नहीं ना भाई, कट्टी का मुंह नहीं खोले भाई, वो कितना लिया था ये बतावा? बस कहे तो यार, डीजल के दवाई के। अरे कितना दे दे ये बतावा? दे दे। अरे कुछ बताओ भैया। दे दे। 1000, 2000, 500 कितना दे का है? ज्यादा नहीं, 5 रुपया। 5 रुपया? भाई, 5 रुपया खातिर कट्टी के मुंह के खोले भाई, जान ला ना थाल लगा है भाई, अब वो हम 5 रुपया खातिर के मुंह खोले, ये पहले ये सोच ले। अरे यार, कट्टी यार, कट्टा बनवाए यहाँ खोल नहीं पावा। भैया, 5 रुपया खातिर बोरा के मुंह हम नहीं खोले। नहीं यार। और जब खोली था, जे एका एक कट्टा चाहे हम पेल के लाई लिया। ऐसा? और नहीं बकिया, अब के ये न तान खोला यार भाई करा। गाड़ी हमारा खड़ी है। कल अरे यार, हम देख लेन भाई करा, गाड़ी हमका बहुत पसंद है, ओकर इंडिकेटर रोज पूरा जला था। देखा? पीछे गाड़ी है यार, हम देख के भाग गए। ऐसे फूक कैसे निकला है? अरे वो सब देख ले। ऑटोमेटिक यहाँ हम जो लैठिया ना, ये पीछे बहावत है, फूक, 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 फूक। कहीं पीछे खड़ा ना होने, मान लो वो गंदा वंदा हो जाई। लइटिया फेंका तो फोका, सच्चा फोका। हाँ, वही मतलब लइटिया से चेहरा एकदम हाँ, लाल, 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 लाल। इस तरह दिखाई। अच्छा, दूसरा चारों तरफ चलत है। तीसरा जैसे तुम्हारा पावर स्टीयरिंग रहा था। हाँ। तब ठीक। बाबा फिर चला जाए। चलो ठीक है भाई, करा। हाँ। हम चलत ही। और जाने रहा, अब बुक कर ले है तोका। बुक कर ले। हम तोका लेब। लेबा हमका? और गड़िया, गड़िया। अरे, हम कहे, हमका अरे, गड़िया भाई, करा। चलिए हो। हाँ, बैठो। बैठी, ड्राइवर। हाँ, बैठो। बैठी। बैठो। हमका लेके चला। जी हाँ, यहाँ जा। बैठा भाई, चला, देखी कैसे चलत है गाड़ी तो है। आराम से चलावा, देखी हम कैसे चलत तो है गाड़ी। अरे हो, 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 ए, यही तरह। कहाँ तो है हमारा गाड़ी, ड्राइवर है, ड्राइवर गाड़ी है। अरे दादा, यही तरह चलइबे। कहाँ गया? जिला प्रतापगढ़ के है, लंगे खुरा पर। यही तरह है, नरक मचाए दे है। यही तरह हमका लेके चल बे। मारे है, गंजा कप कप कर दे है। अब बैठा के ठीक है, चला तो चला ना, तो हम थार गाड़ी बुलाई। बैठा। ये R15 का ले ले है, तुम्हारे है, नरक मचाए दे यार। यही, यही तो। क्या यार? अरे यार, यही तरह लेके चलबे हो। कैसा? अरे यार, अरे यार, यही तरह यार, ड्राइवर है, ड्राइवर के गाँव है। ए भाई, थार गड़िया बुक करे रहा, कार पे चलबे का तू आज? अरे यार, देखा तो है, एक गाड़ी R15 आई है। वाह, कौन गाड़ी है? R15। R15 ये, अरे राम, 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 5 ये। R15 book करे रहे, यह देखा, यही यार। अरे हो, यार, देखा, राड 5 यार। बैठे धुआं। का है यार, 5 नहीं, R15। अरे, यही, यही यार, भाई का दिमाग खराब है। पंचर बाबा का मारा है। नहीं, मारा ना। देखा ना, पहले देखा। ये ड्राइवर है, इनके बत्ती कहूँ जलती है। अरे ड्राइवर नहीं। इनके पीछे की देखा। पहले पीछे की। बतावा, बैठबे कि नहीं यार? ये बताओ, पैसा ले आया कि नहीं? पीछे बत्ती नहीं लगवाया है। नहीं लगवाया? नहीं ये लगवाया। बताओ, तू पैसा पाए है कि फ्री में आया, घंटा के हिसाब से आया है कि वैसे पेटे पे? यार, तू पहले बतावा, बुक तू हमका बतावा, तू पेटे पे आया है कि वैसे ना आया है? हम पेटे में पैसा लेबा यार। केतना लेबे भैंसा? हाँ? केतना भैंसा लेबे? एमा पेट्रोल चाही। केतना साँड़ लेबा? साँड़ नहीं कहा था, भैंसा लेगा। पैसा। अरे नहीं यार, बस यार। पैसा, पैसा। हम सोचे कहा था ले भैंसा। भैंसा तो मेरे पास तमारन रहन। आप बतावा केतना लेबे? भैंसा ना चाहिए हमका, ठीक है, हमका पैसा चाहिए। केतना लेबे? एमा पेट्रोल चाही, जेतना लागी, जहाँ तक चलबे। एक बात बताई? हाँ। तोरे हियाँ पेट्रोल से चलत है, हाँ। हमरे एरिया मा ये 12 छपरा बोलत है। 12 छपरा हमरे हियाँ बोलत ही, हाँ। हियाँ हमरे हियाँ पानी से चलत है। नहीं तो हमरे हियाँ पानी से नहीं चलत। यहाँ जितना नलको में जानता है, ऐसे भरा गड़िया जब क्या जाए पीछे डावा जाए आगे से। या पूछ ले, हमरे भाई का पूछा। सही में कहा था। ये तो काम हमरे सब किया नहीं जहाँ है। पीछे डावा जहाँ अगवा से। और तो बैठबे को जने कि नहीं? हम बैठा, बैठा। बुक करे है, पैसा ले है, बैठा। बैठा। अरे नहीं यार। बैठा। अगर ये ज्यादा बोलत हमरे एरिया में, तो उनका हम बहुत पेली था। बैठा, चल। हम आगे तो बैठा करा। हाँ। एके हम मोबिल बाट गया आगे से। अरे हाँ यार। एके मोबिल बाट गया, एक ही बैठा। एक ही बैठा। अब ओ ड्राइवर चला। चला। अरे, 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 तेरा गाड़ी। ए, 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 ये गाड़ी बा बुक कराए का हटावा। एका बुक को ना करा। एका हटावा हियाँ से। ये जाए हियाँ से। ए भाई, ए भाई, पेलवा करा, मुँह में खटका ना, ए, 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 एका भाई, सर का जाए हियाँ से। ये जाए हुआँ। बस चल, बस। अरे, यार, भाग, भाग, चल। भाग, चल। हटा, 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 हटा। भाग, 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 भाग। यहाँ आज हम बतावा, अरे भाई, हाथ गोड़ भूसा कइ अरे भाई, के एका ससुर के नाती के का बताई? अरे भाई, के हमार पंचर हो गए। अरे, अब हमार मोर सटकत रहा, अरे भाई, ना दे होते ना। हाँ। अरे, अब बटुअर ले। ये हमार भाई के पंचर हो गया, गिराई दीस। अरे, हम बटुअर चुका है। पंचर हो गया हमार। अब जान ले, हमार एकदम या फिगारो पे आए रहे। अबे, या कसरत करत रहे। हम कहे, "अब पेल के मार डब के हुका।" आज हम पेल के मार डब के हुका। ई का हुआ? हाँ? ई का हुआ? अरे, बॉडी बनत चाहिए। बॉडी बनत रहा। बन गए, बन गए। बन गए ना? छेद हो गया भाई, कराया। हो गया? हो गया। कहिया का तू सारे हमारे छुअता सामान। हाँ सारे। सामान नहीं छुअत रहे, छेद देखत रहे। ये की आओ, बटोर चुका रहे। आवा चली। चला जाए? वह गंगा एक्सप्रेस बनता है। हाँ। जौन जमीनिया अपन तहाँ गए हम। अरे पेलुआ हम गए रहे, पैसा बेचारा नहीं दे। हाँ, चल गए, सुन के आई सारन से। चला। चला। चलाओ चली।